जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे तिवरी चढ़ावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन का आसरा लगावेनी हो। शीतली बयरिया, शीतल दूजे पनिया, कब देवी देवता के होखे दर्शनिया। जोड़े जोड़े सुपवा आदित देव घटवा पे तिवरी चढ़ावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेनी हो। भूखली शरीरिया, सजल सुनर मनवा, पूरबे लगल बाटे सबके धियनवा। जोड़े जोड़े डौरा दीनानाथ घटवा पे तिवरी चढ़ावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेनी हो। जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे तिवरी चढ़ावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेनी हो। जल बीचे खड़ा होई दर्शन ला असरा लगावेनी हो। ए बहिनी, आज नहाए खाए है। आजे के दिन से छठी मैया के ई बरत चालू हुई जात है। आज हमरे लोग बनावा जाई ठेकुआ, गुझिया, गुलगुला कुल बनाई के, आ लौकी और भात, एका कुल खावा जाई। तब आजे से ही भूखा रहा जाई, तब सूर्य देवता का अर्घ दई के तब आपन ई व्रत खतम करा जाई बहिनी। आज लौकी भात खाए चाही। अबहीं देखा हमरे बुढ़ंचा लौकी नाई लेके आइन है। अरे हाँ जीजी, अबहीं तो आज बूढ़ा कह रहे लौकी लिहा आवा, लौकी नहीं लेके आइन है। जनतिउ नाई ललका, आज के दिना ना बजरिया में लौकी बड़ी महंग बिकाला, यही मारे लइन के ना आए हुइहैं। एक दिन पहले से कहे रहे लिहा आओ, डौरा लौकी ओकी कुल कुछ नाई लाए ही ना, आज जइहैं। अब आज शुरू हुए के दिन है, तब आज जइहैं। ये जीजी, चलो बूढ़ा के लगे देखि आवा जाए, गइन कि यहीं उलरी हईन। हाँ, हाँ, चल ललकी, कुल बन गई है, गान छान ली, बस चला जाए। उगा हे सूरज देव भले बीन सरवा, पूजन केरी बेरेवा, अरग केरी बेरेवान हो। बरती पुकारे मैया दुनो कर जोड़वा, अरग केरी बेरवा, पूजन केरी बेरवान हो। ए बहिनी, हमें का बताई, हमें छठी त्योहार इतना बढ़िया लागला, इतना बढ़िया लागला कि का बताई हम। इतना बढ़िया बढ़िया गाना होला कि हम का बताई, हमार मन कहता हम गनवा ऐसे वल्ले वल्ले सुना करी। हे अम्मा, हे अम्मा, काहे उलरी है? उ लौकिया लायू कि नाही? अरे, लौकिया लावे के हम भुलाए गएन पतोहिए। अब का होई? अरे अम्मा, अब का होई? हमरे लोग का अब लौकी भात और कुल खाए के मने बरत के शुरुआत करे के है। जानत हिउ अम्मा कि आज नहाए खाए है, आज लौकी भात खाइल जाला। और मने तू लौकिया ना लायू, कल से कही थे तू, हैं? अरे हम सोचे रहन चुगलहा का बहुत कुले लौकी फरी है मड़हवा पर, कौन पता एक्को दई दिए हमें, अदिही नाई। आ सोचे रहन जाब भी नहीं चोराए लाइब, और आज हम देरी से उठन, अब का करी पतोहिया बताओ तई। अब अम्मा हम कुछ नाई जनतन, कुछ ता करा, और लौकी लेके आवा, लौकी भात तो खाही के परे। ये चला एक काम करा, चला जाओ चुगलाहा चाची के ई लौकी बहुत लाग हईन, जाए तूर लाओ दोनों जनी, जाओ। मने अम्मा, आज भूखी पियासी हन हम, मने भूखी पियासी रहाए के हमें लौकी भात खाए, तो हम उहो चोराए के लौकी भात खाए के भूखी रही। ये जीजी, एकदम थकी गएन दादा। अरे बजरिया में एतना भीड़, एतना भीड़ कि का बताई। अरे जो तू सरसों फेंक दिया तब तू बीनी ना पावी, यही में मनई, बाप रे बाप। सब डौरा लिए, केहू फल फ्रूट के टोकरी लिए, केहू गेड़ी लिए, केहू बांस के लहंगी लिए, केहू लौकी खरीदे। रे बहिनी, एक लौकी 100 रुपया के आज तो बजरिया मा। अरे जीजी, 100 के हुआ चाहे 200 के हुआ, आज तो लौकिया खाही के परे। और सब जनते हैं कि लौकिया खाए के ही मारे महंग कइ दीन है। का होई दखिना, अपने लौकिया नाई ना? अरे जीजी, तो बताए होती बजरिया, हमें गेड़िया लिए भेजी रहा, लौकियो लिया होतेन। तो जे बुढ़ंचा हैं ते बतइबे नाई किहिन। ये दखिनहा, जा, जा तै ले जा लौकिया चोराए लाओ। जा चुगलाहा चाची के खेतवा में है। हाँ, और ये जुनिया के खेतवा में जाई, सब है छठी के नहाए खाए के तैयारी करत है, सब खा पानी बनावत है। जा, जा, चुप्पे से तई और ललकी चली जा, जाए के ही चोराए लाओ, जब तक मोटकी आपन तैयार होई। आए, जा तोहरे दू जनी जाओ लौकी चोराए लाओ, तब तक मोटका भात बनावत ही। अरे नाही अम्मा, हमरे बड़ी देर लागत ही। अरे तोहरे लोग जौन मेर बतुआत हो, जैसे आज तक कुछ चोराई नाही हो, साग चोराई चोराई खात रही हो। वाह दे जीजी, वाह दे लौकिया, देखो कन्ना सुन्नर सुन्नर है। चुप रहतू दखिनहा, हमरे तो एतना डर लागत है, अब्बे कौनो देख लिहे तो का सोचिहैं। हे दखिनहा, तू पातर दूबर है ई, तू चढ़ी के तूरो। ठीक है जीजी, हम तूरी तो तू पाछे देखियो। ये जीजी, खूब बढ़िया बढ़िया लौकी है, तनी लखा किहू, कौनो चली ना आवे, नाई तो देखियो हमें बोलिहैं देखा किहू हरियान। अरे हाँ दखिनहा, हाली तूरो चलो। ए, हमरे खेतवा में जैसे कौनो खुरका है, लाओ देखी तो। हे, के हो? हे बहिनी, लागत है कौनो आई गई। अब भागली तो, भागली दखिनहा चढ़ी ही, भागली हम, ए तो लुकाए ही, देखाबो नहीं करी। ला हम भागली, नहीं भूखी प्यासी रहा बहिनी, टूट सराप हम केहू ना साहब। ए, कौन भतरा काटी हुआ हो? हाय रे, ए तो बहिनी चुगलाहा चाची आई गई। अब हम का करी बताओ जीजी, भागी गई, हमें बताई नहीं। उतर नीचे उतर, भतार काटी कहूँ के, बताओ, बस छठी पूजा चलत है, भूखी प्यासी हुई है, और तबो चोरी चमारी नहीं छोड़ी है। अरे, अरे, अरे चाची हो, अरे उ तोरे लौकिया रही ना, तो हम कहे लाओ देखी कस लौकी है। अरे कस लौकी है? का लौकी देखत रहू? ये का नाई कहतू के चोरावत रहन? अरे चाची, चोरावत नाई रहन, वैसे देखत रहन, ई टोत रहन, नरम है कि नाई। का बताई, बहुत बुरी फंस गयन। मोटका जीजी चली गयन, बतइबो नहीं किहिन। बताओ, भूखी प्यासी रहबो, चोरी करत हियो? ये चाची, यह दे तार रुपया गिरा है का? कहाँ, कहाँ गिरा हमार रुपया? कहाँ, कहाँ रे? ना दिखात हमरे। हे, हे, तोरे पिछवा देखो चाची। कहाँ है? नाई पता बहिनी, हमरे देखावे नहीं करत है। बताओ, भतरा काटी झूठ बोल के भाग गया, लौकी चोरावे आई रही।